मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, वो दिन आखिरी हो मेरी जिंदगी का। ये आँखें उसी रात हो जाए अंधी, ये आँखें उसी रात हो जाए अंधी, जो तेरे सिवा देखे सपना किसी का। का करी, हम समझे में नाहीं आवत है हमका। फुलेनवा के हम भूले नाहीं पावत है। कैसे करी, कैसे नाहीं, समझ में नाहीं आवत बाटे। इस तो कल फुलगेनवा माई बोलाए के मारे से पूरी बेइज्जती कराए के धई देहे से। बतावा, हमका कहत रहीनी कमाते ना, एको पैसा कमाते ना। अरे जब हम जानती है नाहीं कमाते तो काहे बिना बोलाऊ हो, काहे बिना मार बेइज्जती कराऊ हो? फुलगेनवा के माई कुछ समझत उमझत हवे नहीं, बस हमरे प्यार के बीच में आई गई है, पता नहीं कहाँ से। का भा बे कलुआ, हियाँ काहे रोवत गावत आते, का बात है? कोनो दिक्कत हो तो बताओ। का बताई सुक्खू काका, जनते ही है जौन कुछ है। फुलगेनवा से हम इतना प्यार करे थे, हमका बियाह करे के बाटे ओसे। कल ओकर माई बुलाई के सबके सामने हमार बेइज्जती कराए देस, हाँ, हमारे परिवार वाले के बेइज्जती कराए देस, हमार बेइज्जती कराए के भेज देस। गुस्सा न लागे? अरे ओका तो हम जनते ही यही। का करबे, जब एको पैसा कमाबे नहीं करबे साले, तो बेइज्जती तो होबे करे। यही बिना कही थी बियाह से पहले कमाब चालू कई द्या, अपने पैर पे खड़ा होई जा, चार पैसा बचाई ले, तब बियाह करा। अरे जब हम कहा तही बियाह कई लेबे तो कमाब चालू कई देबे, तो उनका समझ में नहीं आवत। पहले का करब हम कमाई के? हमारे बड़का पप्पा, पप्पा हमारे कमाई देते ही हैं, तब उनके नहीं समझ में आवत बाटे। अरे का हो सुक्खू भैया, ये का करता है रस्तवा में? अरे कुछ ना है पप्पू काका, बस ऐसे मऊ जात रहे, रस्ता में घूमत रहे, तो ये देखे कलुआ हियाँ रोवत गावत रहा। हम वही पूछे लागे कि का भवा, का बात है भैया, इतना रोवत गावत काहे बिना बाटे? हम सोचे कोनो बड़ा कांड कई देस का कलुआ। अच्छा, ई बात है का? का हो कल्लू बेटवा, का बात है बतावा, कोनो दुख तकलीफ होए बतावा हमका। का बताई पप्पू काका, कल हम गए रहे, फुलगेनवा के माई बुलाए रही है कि चला आवा लड़की है देखी जा। हम अपने पूरा परिवारवा के लिए गए रहे, अपने पप्पा का, बड़की अम्मा के, ललका काकी के, दखिनहा काकी के, सब के लिए गए रहे। तो वहाँ गई, जाए के बादे वो फुलगेनवा के माई हमार सभी बेइज्जती कराई देस। कहत रही कि तू एको पैसा कमाते ना, ई नहीं करते, वो नहीं करते। अरे तो हम कहे उनका कि हम बियाह हो जात कमाबे करब का, अबे तुम्हार बाप कमाता है, का दिक्कत बाटे? समझे बिना रेडी नहीं होत बाटे, बतावा। हम कहत ही फुलगेना कोनो दिक्कत ना आवे देवे, कोनो तकलीफ ना होए, तब वो नहीं समझते। बतावा पप्पू काका, का करी हम? हम इतना दिन से उनके साथे रहत है, फुलगेना के साथे, हाँ? उनका हम रिचार्ज कराए, हमेशा साथे रहे, खियाए पियाए, हाँ? पैसा जानता हमरे लगे नहीं रहत रहा, तबो हम करत रहे। आज हम ऐसे होई गए। चक्कर में हम बतावा कितना मेहनत करे, कितना पीछे भागे, आज हमका फुलगेना के माई हमसे दूर कर दें। अरे कलुआ, यहाँ का करते? तोका कब्बे से हम ढूंढत ही घरे, काम आहे दुनिया भरे के, ते यहाँ टहरत हा। तोका तो कामे काम लगा बाटे ही, हमार जिंदगी बर्बाद होत बा, एका नहीं दिखता? फुलगेनो हमसे दूर चली जात बा, एका नहीं दिखता? कल फुलगेनो के माई बेइज्जती कराए के लौटाए देस, एका नहीं दिखता? का हो बनवारी, का बात यह है? आजकल बहुत परेशान आ सब जने। कलुआ हियाँ रोवत गावत आहे, तू हियाँ आवत आ ढूंढे, का बात है? का बताई पप्पू काका, कल गए रहे कही फुलगेनवा से बियाह करावे के रहा हा, तो बुलाए रहे नहीं, गए रहे देखे, तो हम बेइज्जती कराई के हमका सब भेज देन कि तोहर बेटा कल्लू कमावे नहीं करते, 1 रुपया नहीं कमाते, कैसे बियाह कई देई? अरे तो हमका पहले बतावे चाहत रहा, हमहू चले चली, सब सेटलमेंट कई देई। चला कोनो बात नाई ना, चलते फुलगेना के माई से हम बतियाई थी, टेंशन जिन ला, कल्लू के बियाह हम कराई देबे। कल्लू के मैटर हमका बहुत सीरियस लागत बाटे, कल्लू बियाहे के बाद बदल जइहीं, अच्छे से कमइहीं, हमका लागत आहे। तो कल्लू बेटवा, तू टेंशन जिन ले, फुलगेना के माई के लगे हम जाते ही, बतियाई के तोहार सब सेटलमेंट कराई थी, मगर तू कमाब चालू कइ दे, आगे के बारे में सोचब चालू कइ दे, ताकि बियाहे के बाद दिक्कत ना होए। अच्छे से पैसा कमा खा, अच्छे से सुखी से रहा सब जने। ठीक बा बेटवा? ठीक बा पप्पू काका, टेंशन जिन ला, हम अबहिने चालू कइ देब, कमाब चालू कइ देब, टेंशन जिन ला तू। बाबा जाए हमार बात करा अच्छे से, हमार सेटलमेंट करवावा, ताकि हमार बियाह होइ जाए। ये लगनिया में जना हमार बियाह होइ जाए, नाहीं तो लगन फिर अगले साल ही आए। हाँ बे, जानत ही हम, जात ही सेटलमेंट करब, टेंशन मत ले। चला पप्पू काका, तोहार बहुत बहुत धन्यवाद। ई मैटरवा सॉल्व होइ जाए तो जान ला तू बहुत बड़ा काम कइ दिहा। अरे सुक्खू, पहले पता होत हम बहुत पहले करवाई देई, पर तू सब हमका बतौबे नहीं करत जात जाते, बस चल जाबे मुँह उठाई उठाई। चला ठीक बा, जात जात जा घरे आराम से, सारा मैटर हम बिहान सॉल्व कराई थे। अच्छा पप्पू काका, कहाँ चलत रहा, कहाँ जात रहा? कहूँ ना हो, बस ऐसे घूमे निकला रहे, खेत देखे, देखत है कलुआ गाना गावत रहा, रोवत रहा, हमके देखी का मैटर है। चला फिर हम निकलत ही, तुहूँ सबे जात जा घरे, हाँ। चल बे कलुआ, अब का लखता? हाँ, चलत नहीं, चला, चला, पीछे, पीछे आवत है।